हमार त मछरी काटत काटत एकदम जीव कचाए गा है। ये मना कहत है उठाए के कुल मछरिया आ ले जाए के दरसवा में बहाए दी। हाँ, नाई का। अतना त कौनो राक्षस भूत पिचास नाई खात होइहैं मछरी कुछरी, जेतना ई घर के मनई दाबत हईन। हाँ, नाइकन का सबके धिया में आग लाग जाए, राग रुआग होई जाए। अतना गोस मछरी लीलास भई। हरदम पियलक चाही गोस मछरी, हरदम पियलक चाही। हाँ, नाई का। दाल, भात, सब्जी, रोटी त कहियो ना घर में बनबे नाई करा शुद्ध है। उहे गोस मछरी, उहे मुर्गा, उहे छगड़ी। हाँ, हरदम जब देखो तब्बे कुल राक्षसी खाना खाए लागत हिन, हमेशा राक्षसी खाना खाए चाहिए। एतना बढ़िया बढ़िया ऐसा सब्जी आवत है, साग भय, मटर भय, टमाटर भय, भिंडी भय, परवर भय, सरपुतिया भय, दुनिया के आइटम तो आवत है, और तो और कटहरवो आवत है, लेकिन यह घर के मनई, यह मुर्गा मछरी, यह मुर्गा मछरी अपने ढीढ़े में भरा चाहत हिन हरदम। रोज रोज कचाता ना ये जियरा मुर्गा मछरी खाए से। हमार तो यक्के दिन में मन कचाए जात है। हमार बस चले त हम एका कुल छुई ना, लेकिन ई मनई हमें जबरदस्ती छुआवेली, जबरदस्ती। ऐसे तो हमरहू जियरा कचाए जात रहा, ऐसे जियरा हमार कचात रहा रोज। आई जौन भैंसिया बाटी, भैंसिया के और मुर्गा मछरी नीक लागाला। और तो और बैठिया नाई काटे पीटे, मसाला पीसे या छौके भूजे। हमरे सब के नौकर चाकर समझे बाटी, ले आई ना थरा भर कई। खांची भर उठा लाइन। देखो, अतना कुल रसम डालियो, ओकरे बाद में अतना कुल पड़ा है काटे का। ओ देखो, अतना तू काटी हो बैठ के। अब आटा सानी की मछरी काटी की का करी? अब तू ही बताओ का करी? ऐसे में जरा कचुआवेली, ना ते हम परदेसवा भागी हन, सुखे नाई भागी हन हम। अच्छा, ई बताओ दीदी, अतना कुल मछरिया लावे के जरूरी है? जरूरी बात अतना कुल मछरिया लावे का? आ? आखिर बढ़ जाई, कुल बहाए जाई। का करे का पैसा अतना सत्यानाश करे के चाहे ली नन रे? अगर दुई पैसा बचाए के चला, त ना आगे बढ़ जाए। ई जौन माटी के घर बाटे, कुल पक्का का बन जाए, पक्का का है। तनी भर उठे बैठे ना देती नी बारे जाने। हाँ, नहीं का। हरदम तब ने कहत बाटिन कि मछरिया बन गया, मछरिया बन गया। अरे, अतना जल्दी बन जाई? तब्बो चली आयन हम देखा कि देखी बन गया हुआ, एकाध घान निकर गया हुआ, तला दई दे दादा। तब ने वैसे एकदम पटही माई घेर लीनी जब से मछरिया लेके आए हैं। अरे ई हमरे सबके लिए ज्यादा लागत है करिया ई बहिनी। अब जौन हमार ससुइया बाटी, मोटकी भैंसिया, चल बधक चढ़वा, अब सूंघ ही ना तैसे सन्न से वराई जाई। और एक तो एक जौन हमार ससुर जी बाटिन, बनवारी, वो पतरे भर देखात हैं सुटकाऊ। हाँ, अब उनके खवाई देखियो, देखियो खवाई, दन्न दन्न जाई कवरवा महा महा, दन्न दन्न जाई। और मछरिया, मछरिया सट से सुटुक जी है, सुरुक, सुट, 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 सुट। कम से कम दुई थरिया मछरी वन्ही के लाग जाई। और फिर जौन ललका चाची बाटी गोरहर का, वैसा नाई गोरहर चिक्कन सुन्नर बनी हूँ, बड़ी खवैया ही दादा, हाँ। तब्बे देखो, गुस्सात नाई ही, लेकिन जब गुस्सात ही ना, तो अच्छे अच्छे उठा पटक दी हैं। और जौन तोहार सासू अम्मा ही घुघुटारा, वाह, उनका खवाई देख लो एक दाई, का बताई, गाय, गोरू, बैल सब फेल ही उनके सामने। सट्ट, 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 सट्ट। अरे बाप रे बाप, बड़ी, बड़ी खवैया ही बहिनी। कुल पुअड़ ही पुअड़, चीमर खाए खाए ना, मोटा तो भले ना ही, लेकिन बड़ी चीमर ही, ठुअस ठुअस ही, तब्बा तो गुस्सालिन, ऐसन मार मारेलिन ना कि मारे लेकिन ना, एक बाजी हमें कुल मारे रहिन, दुआवे रहिन ना। अरे, इन्हन का मार हम खाए ही, खाए खाए बनी ही, खाए खाए बनी ही बहिनी, जानित बा कुल काय। हाँ, त ई ना जानो कि बढ़ जाई, बहाए जाई। यह जानो कि हमरन के रसा नसीब होए जाए ना, तो यह बहुत बड़ी बात है। अब बस सन्न से मछरिया खतम होई, सन्न से। चारों गिद्धवे जब बैठ जाइए ना, तो पता नहीं चली कि कौनी ओर मछरिया गा, कौनी ओर रसा गाए। या हमार बहिनी, या सहसा हमरन के बुराई करत ही, दोनों जनी बैठ के बतार काटौ लोग। जे कहू पतुआ ना बिलान होई, ते जिज्जी पतुआ के साथे बैठ जाई, तो अच्छा खूब बिलाए जाई। हाँ बहिनी, देखा तू कस बैठ के हमरे पतोहिया का रचात ही, देख लिया, या ऐसे बिलवावत ही एक पतुआ दूसरे पतुआ के। यहीं परदेसवन से भतार काटौ, जगह जीत के ना, तो हमरे पतोहिया का बैठ के बढ़िया से बिलवावत ही। मना दैया काट बाटे, जाई, आई जौन अखबी गिनी भतार काटी बाटी, नुना अखिया धरनवा नुआ झिली कि हमरे पतोहिया का काहे बिलवावत है। हे दीदी, कुछ बतावतिउ, बतावतिउ कुछ, कैसे छोड़ावा जाए नन गिद्धवन का आदत, ई मछरी गुआस खाए वाला रोज। हैं? जीव कचाई गा है मछरी गुआस खवावत बनावत। हमार त मनबू नाई त काव बताई। हे दीदी, ऐसन कहूँ भा है कि तहार बात हम ना मानी? अरे तू बताओ तो सही, देखा हम काव ना काव कइ डाली। हम करिए भर है सीधी साधी देखात है, लेकिन अंदर से, अंदर से हम बड़ी खतरनाक हन। तब कइ लेबू? अरे तो काहे नहीं करिए, बताओ तो सही तू, तू बताओ बस। तो ठीक है, हमरे दूनो जनी का रसा और मछरी निकाल के ना, और लइ जाए के कौनो चीज की तरह मुंह ने दियाओ। और केहू देख ना पावे, ठीक है? ओकरे बाद में हम परदेस से लेके आए ही ना हगे वाला दवाई, हाँ, ओका खाए लिहे जताओ। यस हागा हागी धरी, यस हागा हागी धरी ना कि धरिया लेकिन ना है। अरे मोरी मैया। ओकरे बाद में इनका सबका ना गोस देखाई, ना मछरी देखाई, सिर्फ उहै पैखाना देखाई, जान लियाओ बहिनी। हमार एक बार बात मान लिहू, त जिंदगी भर के लिए कल्याण होइ जाए, जिंदगी भर के लिए गोस मछरी से पीछा छूट जाए। हम त यहाँ रहब नहीं भाई, हम रहब त परदेस, जौन झेलक परी तौन तुही कुल झेलक परी। हाँ, अकेला ही अपन बनायु आ खवायु। हाँ, आ पाई उहे रस, आ पता नहीं वो रसो नसीब हुआ कि नहीं, उ तू जाना। हाँ? का करे खे दीदी, आज हगे कत्ती तैयार होइ जाए। आज हम इतना चुटुक के खाना बनाइब, इतना गजब, इतना टेस्टी ना कि खाते जइहे, खाते जइहे। ओकरे बाद में यस खइहे, यस खइहे कि अब थरियवा अरियवा कुल चाट लिए। हाँ, इतना टेस्टी बनाइब आज हम। आज जितना जियरा खाए के मना कहे, मना भर के खाए लिया, ओकरे बाद में जिंदगी में फिर मन नाई कही, लाओ गोस मछरी छुई ली, तकिहे नाई गोस मछरी कुअर। हाँ। हाँ त बहिनी, जल्दी जल्दी बनाई लियो, ओकरे बाद में हमन के संती निकार के सइडिया दिया, आ तुहे दवाइया दीत बाटे, ठीक है? हाँ, लेकिन केहू देख वाख ना पावे। किया देखी, आ जे देखबो करी ना, तेका हम उल्लू बनाई देब, उल्लू। तू परेशान ना हो दीदी, बस हमें दवाइया दियो, हाँ। हे भैया, बाबू, दीदी, बहिनी लोग, अब हम का करी? अब जाब कि तो बड़े जने बड़की जीजी से कहा है, तब ये कहिए कि तोहरे सब कहाँ रही, तोहरे सब नाई बनाए चुनाए पावत रही, पतुआ लोग से बनवाई, अंदर चाहे जहर मिलाई दे दिया, चाहे माहुर मिलाई दे दिया, तब चलो दवाइया मिलाई दीनी हगे वाला। तो बहिनी, जाब कहे तो फंसी जाब और नाई जाब कहे तो फंसी जाब। अब्बे बड़े जने हम ही के और ललका जीजी के मारे दौड़िहैं और केहू मारे दौड़िहैं नाई, हम जानित है। बहुत बुरी तरीके से फंसी जाब दादा। या काम करित है, खाए दीत बाटे आपन, जेका खाए के ते खाए, और हम तो नाई खाब दादा, हम नाई खाबे, और नाई हमें मरहू खाए के बाटे। अब्बे मारे लगिहैं, बड़किया जीजी मारे लगिहैं, और बड़ो जने मारे लगिहैं दादा, हम नाई बताई। ई हमार पतोहिया, और तो उनके पतोहिया मिलके दवाई मिलाई दीसी हगे वाला, हगबे तो करिहैं। एक दिन हगिहैं, दुइ दिन हगिहैं, ओकरे बाद में हगे वाला दवाई ले आई, फिर बंद होइ जाई। का करब, का करब दादा, अपने जियरा बवारे नाई लिए जाबे, हैं, नाही काए। केहू के घर में छोड़ा नाई जाई हमरे दोनों जनी के सिवाय, एक एक जनी के चुन चुन के खवावा जाई। हाँ, सुना है हमरे बूढ़ा के मछरी बहुत पसंद है, वरना तो आज इतना हम खवाई मछरी, इतना खवाई कि वनही का जनिया कि हम कितना खवाई, वरना तो आज हम सबसे पहले दियब। अरे बाप रे बाप, आज ई पतोहिया बादरन में मिलके आज हमें मारी डलिहे दादा। चलित है हम पेट पिराए के बहाना कइ लेत है, ना आज हमें ई मछरिया जरूर खाए परी दवैया वाला। चला दखिनहा, ई लागे से मुरिया के अपने कमरा में सूती जाओ दादा, वैसा भी ठंडी है। अही लागे से कह दीत बाटे सबसे कि हमार पेट पिरात बाटे, हमसे ई मछरी नाई खवाई जाई दादा। हे भगवान, के जाई अपने जीव का बवाल लिए, हमें खेते नाई जाग भाई। अरे बड़की जीजी ये पैखाना नाई छोड़िए तो हमरे सब कहाँ जाए पाई दादा। हाँ, वहीं जाए, जे खाए तो हगे, हम तो ना हग पाई। एक दाई हग ली तो हमार लेनी देनी हो जात है, 100 दाई दिना भर में हगब, तब तो हमार मौतिया हो जाई दादा। चलो दखिनहा, पतली गली से निकल लिया।